अरे सास ससुर से करबई झगड़ा, रहबई मौज उड़ाई के, रहबई मौज उड़ाई के ना। ऊपर पइहैं कौनो खतरा, रुपया भेजिहैं हमरा भतरा, कोई काउ करिहैं, कोई काउ करिहैं। अभी मजा आएगा ना भिड़ू। तू गाना गावे मस्त हो, तोरे कुछ याद बात नहीं आई? काव, काव? तोरे कुछ याद नहीं ने? उठा पहले, उठा पहले, उठा, उठा पहले। हाला पकड़ा, लिस्ट ले। करवा चौथ 5 दिन रह गई बाटे। करवा चौथ के इतना सारा सामान लागबे, तोरे कुछ याद नहीं ने? ई लिस्ट है? अरे, इहिम लिखा। का लिखाई बा? जौन जौन बोला तौन तौन लिखा ही। तो मार के। मतलब तोर मारी सुकून से सरवा रच के आराम कहीं ना मिलत बा। हमका सामान लइ जाए दे करवा चौथ में, तो अपन ही सुकून से आराम करा। ठीक बा? पकड़ा। ला लिखा, हम बोलत हई। हाँ? अच्छा चल बोल, बोल, बोल। काव, काव लावे के बा? लिखा। चलनी। चलनी, चलनी कौन रहे? छोटकी रहे कि बड़की? बड़की चलनी रहे, एकदम अच्छी वाली। अच्छी वाली जौने लैस वैस लाग रहा था? हाँ। अरे कौनो वैसे चलनी ले, जौने दोनों काम आए, जौने पूजा करे के बाद चले वाले काम आ जाए ना। अबे साले। साल भर में एक दाईं करवा चौथ आवत, ठीक बा? चल, चलनी होइगी बड़ी वाली। हाँ। और? और का बोल? और आगे? और का कहते हैं, बिंदी ले ले है। बिंदी लंबी वाली रहे, गोल वाली? अरे अच्छी वाली ले ले है। बिंदी लंबी वाली, गोल वाली? गोल वाली ले ले है। गोल वाली। चल और बोल। और नथुनी ले ले है। नथुनी? हाँ। नथुनी जो नकिया में पहिर गया था ना? हाँ। नथुनी रहे 5 रुपये वाली ने? 5 रुपये वाली ना, सोने के नथुनी, 2000 की। अरे, तो हम कहा था, इतना पैसा ना होई तो? भगवान के पाप लागी, ठीक बा? अगर हम गोल्डी नथुनी पहने तो। चल फिर, नथुनी होइगी। हाँ। सोने वाली ना? हाँ। और आगे? और एक जौन है, गले में के लाकिट। लाकिट होइगी 5 रुपये वाला ना? 5 रुपये वाली ना, सोने के लाकिट। अरे सोने के कुली रहे तब तो हम बिचाए जाब रे। भगवान के पाप लागे अगर गोल्डी पहन लेब तो, ठीक बा? और तो उसमें 20 रुपये के ले लेब, लेकिन भगवान के पाप लागे तो का हमका त लागे? भगवान रिसियाई जाई, पहला करवा चौथ है ना। ये बात है, रिसियाई जाई। हाँ। चल, होइगी लाकिट सोने वाला। और आगे? और बिछुआ। बिछुआ? हाँ। बिछुआ का होत है? बिछुआ पहिन जात है अंगुरी में। बिछुआ होइगी, चल, और आगे? पायल। 5-6 तोला के लाया, ज्यादा नहीं। पायल उहे ले, जौन 20 रुपये वाला होत है। चांदी पायल, हर करवा चौथ के पूरा सामान एकदम नया नया लागत है, ठीक बा? चांदी के लेके परे? हाँ। चल। बस होइगी, और कुछ बा? हाँ, लगभग, लगभग तो और कुछ। हाँ, सोने का अंगूठी, सोने के ले, गोल्डी ना। अंगूठी तो हम भुलाइन गए रही। अंगूठी। हाँ। ये सोने के रहे? हाँ। कुल सोने के रहे रे, तब तो हमार खटिया खड़ी बिस्तरा गोल होइ जाए। अरे ना, भगवान नाराज होइ जाइए, ये बरे कुल सोना, सोना पहने तही, खरीदे तही। बस होइए? हाँ। और मिठाई? मिठाई तोहका खाए के बा, मिठाई तोहरे याद बाटे, हाँ? और पूरा सामान तोहरे ना याद बा? करे मिठाई, अच्छा एक काम कर ले, मिठाई कट कइ दे, मिठाई अउबे न करे सारे के, मिठाई अउबे न करे। अब बोल। तोहरे नाम से भूखी रहब ना, देखा, अगर तोहरे नाम से भूखी रहब तो तोहार तो लंबी उम्र होए ना। बात तो सही है। काम कर। ये पर कहा था। अरे हटाओ, करवा चौथ पर भूखी जिन रहो। फल पात 2-4 किलो लाई लिया, ओका खा ले तो हमार ताकत आई जाए शरीर में। नाहीं भगवान के पापो लागे। अरे हमरे ठेहुने करे, हमार दिमाग खराब होइ गए। हटाओ, कौनो जरूरी नाहीं है करवा चौथ भूखी रहे के। ना तू लोग बस सामान। चल लिख ले है कि भी फल, चल। 4-5 किलो लाया, ये सारा दिन ना खाब तो कमजोरी आ जाए। बस होइगी ना? हाँ। लाओ झोला लाओ जाए। अरे, कौन आइ के, कौन लड़किया इनकी माँ, इनकी नानी के हाथ तोड़े, हाथ है भाई, गरियान जे मना करत बा। वहाँ कहे कि ये बड़ा रस ये पनिया देत बा, कौनो ला कुछ। एमा पेल देहन का रे? माने कुछ डाई वो देहन का रे? कहा छै, एक लड़के देख लिए, उठाए के पटक के गाड़ी जो उनके निकल जात, बतावत ही। बतावा, ये मानल का है? आवत जा तोहरे गाड़ी बस पेली से देखे कौनो लड़के आवत हन। यहीं स्कूल लगे बा ना, यहीं छाइन जात हन, रुका बताएंगे इसे। चलिए देखी बेटौना बनवा दिए लड़के। तोहार मार जीव पागल होई बस। हाँ, जीव पागल अरे, अरे, अरे। कहाँ, कहाँ जात बाटा बच्ची? करवा चौथ, करवा चौथ सामान मंगाते हुए जाता है, ले आवे। अरे बपई, बपई। घरे में भूजी भांग नाय, और चली हैं सलाम डेरा डावे, वाह रे अफलातून, वाह। जनाय परत बा एकदम हेमा मालिनी का पीछे करे वाली हो, कुछ दिन में तू ट्रेंडिंग में आई जाबू लागत बा। ए, ए घोड़ा सा, का होत बा हो, का होत बा? अरे दादा, हे करवा चौथ के सामान मंगावत बा, इहे लिखाए से भाई जवन आए वो जात रहे लावे। का बा, का बा? करवा चौथ के सामान, इंदी बिंदी, हिमी जुनिये भरे, नथुनी लाकेट, बिछुए पायल, अंगूठी, ये 16 सिंगार फिंगार सब लिखाए बा, सोने का अंगूठी, ये सब बा, ले आ जाता है, ले आवे। अरे बपई, बपई, का रे, ई बताओ, का तोहार बाप कमात हन दुबई? हम तो मरे वाला खुदे है, बोला, कहाँ, कहाँ, कहाँ से इतना रुपये लगो, बोला, बड़ा सोना, सोना कहाँ ले जाओ? कुल सोने के लिखा बा। नाहीं मानत बा, का करी? कहात बल जा लइके आवा। अरे हे, हे रसीली, हे, हे देखा, हे। अरे हे देख मुझे उठाई के, वो हाथ है, ई तू का करबू बोला? का करबू ई? साल भर में एक दाईं करवा चौथ आवत है। साल भर में एक दाईं करवा, देखी थे कबो कबो बेटवा के हमरे कचर के मरबू अंदर, और आज ओकरे उम्र के आयु बढ़ावे जात हो तू। ये बुढ़ऊ को मारे ना आई, ठीक बा? दुनिया में सब मेहरारू भूखी रही। कबो मारे ना आई। काऊ बड़े हमार ना आई, ठीक बा? अरे, वो तो जानत है, भीतर के मार दहिजरा जानत है। ई बतावा, ए, ई करवा चौथ का होत है? का होत है? ई निपोरवा का होत? बोल, का होत है? बोल, हमार संग मेहरारू का अंतर रहन, गंवार रहन का? अब के जमाना में ना होत, अब के जमाना में सब रहत हैं। अब के जमाना में ना होत रहा, अब के जमाना में होत बा। तनी इनकर देखा तेवर हो, जनाए पत बा, गाड़ के रखे हैं इनकर बाप महतारी भेजवाए बाटेन। वो गोजई, गोजई बेच, बेच, भेजवाए हैं रुपया, लेइहैं हो ये। एक बात सुन लू, हे, यहाँ देखा, एक बात सुन लू, अगर दिमाग खराब करू तो यहीं छुआ दियो तो का। कहा थे दिमाग से होइ जा, ई करवा फरवा चाहे कुछ नाहीं हो, जान लू। तू जात हा सामान लावे कि नहीं, पहले का बतावा। ये अब देखा, दादा, ए। दादा से पूछ, जैसे दादा कही हैं। ए, सामान लावा बस। ए घोड़ा का, अगर तू गया, ये गान तो हम पहले को थी। कोहा सही, कोहा के मतलब ई बा, ई कुल बड़े बरवारे के लिए है, अरे जेकरे रुपया कूट बा, उ मनाए सकत बा, जाना। अब कहा जेकरे घर में खाए के सहारा ही नाहीं बा, उ चले करवा चौथ मनावे जा तू। ला, तू ही समझावा फिर, का करी? ला, लालू, तो हाथ है के, कहा तो इन्हें, अब गरियावे नंगाई मारे करे बा, तो समझावा तू ही। नंगाई नाहीं, इनका हम कमर सीधी कर दिए, मगर टेढ़ भाई हो, ये देखा। अगर हम सामान न लाई ना, ना तो को बने कियो में रहबे करत तोरे घर। का करबू? का करबू? हमें हाथ गोड़ ना देहन भगवान। चली जाओ, हम नहीं बोला, जाए। तू ना जब कैसे हम जियत रहे, हाथे से हिला के मारे, हाथे से, बटा खात रहे, समझू? तोहरे बेटवे का आऊ बढ़े ना, हमार नहीं आऊ बढ़ी। तोहरे नुकरे ना दिए चला बात, समझू? हमका बताओ थियो कानून। ए देखा, इनकर, का घर का जमाने से चलबे करे। का बा? बियाह कर देबे का इनकर? हाँ, कर देबे। तोहसे बढ़िया मिल जाए। और बोला, बोला। हाँ, मिल तो जाए, क्यों मुँह तो बाऊ ना करे, इनकर ए, झगड़ा जिन कर। ठीक बा? एक मारी कहत रहे, थोड़ा धीरे मना लेने पूरा फाने यार। करिए जानत हो? हाँ। अरे, ही करिए चेहरा अपना, काजनी के न लौट के मर गई, जानू? बात तो सही है। ए, देखा, ज्यादा अगर माने छुपवा, छुपवा बोला, चलनिया बोला यहाँ, तोहार से किहे निहार बात रहे ना, भाई खाए बजे मर जाऊ, जान जाऊ। हाँ? उसे खाए बजे मर जाबा, अगर हम खोल चला गए जानू। बहुत आए कफला कौन बड़ा छे हो, देख लेन का। जनाए पड़े दीपिका पादुकोण हो चुकी हैं। का करी, मारे जीव खाए के बहाई दे, का करी बतावा? का करबा, का करबा? गान मार हमार तुसे। गोटे बेच के आई हो। का दादा? अरे, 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 अरे। का भा? का भा? ले, का भा? कलुआ हुआ क्या झगड़ा करता है? अरे लड़किया हो, वो खिलावे बरे झगड़ा होत बा। घोड़ा सारे तोरो के आपन मरिया बा, तोहरा बहुत हम स्टाइल देखत बाटी, जात बाटा हियाँ, फलनवा बहुत जावा है, पता की हियाँ जावा। छोटकऊ, हाँ। दादा तू ही समझावा, समझत नाहीं हन कि करवा चौथ भूखे रह जात है ना, अरे लंबी उम्र बाढ़त है। भाई, हमरे आगे के गदेली लड़किया हमका समझाइए रे, हैं? अरे यार, कल्लू है समनवा लावे जात रहे, भौजी तोहार लिखाए रही, तब दादा घर में आई गए यहाँ। पागल आदमी के तुहूँ बतावत है, बाबा, भैया। बाबा, ए, ए, गोड़ा, अरे। पागल का बा हमका, तू अरे। पागल? तू का हथियार उठाई दे, क्या बताई? अच्छा। पागल का बा, अरे। मारे, मारे। सही कहा था। पागल होगल जिन बनवा। पागल जिन बनवा, लेकिन सही कहा था, लंबी उमर बाढ़े, पूछ ला। दोनों भाई के ना हम शरीर छोट कर दिए। पहिले बतिये सुनबा। हाँ, बतिये सुनी। नया नया फैशन है, करवा चौथ सही है। जा, जा। मोटकी के देखे, जा, जा, पतरकी के देखे, हाँ। प्रसाद मिले है। प्रसाद मिले है? हाँ। जा, जा, वही मोटकी पतरकी के राख ले जा तू से। हम जात बाटे, जा, जा, घर में मत जा। हमसे पैसे उसे ना मांगा, ना हमार धान गेहूं कुछ दिन बेचा। घर में राख तोहरे से, बड़े धरे है करवा चौथ, इनका पर डीप का पाट गोड़ के हम शुद्ध कर दिए। हमरे बताए ना विश्वास हो, इनसे पूछ लेना। वाह दादा, नहीं रिसियाउ गन, अगर हम जाब ले आवे सामान ना, तो बड़ी झंझट हो जाए, हम जाब अब ना। ए भैये। पहले दादा के मनावा। वही दादा वाला गेहूं बेचा। ना, गेहूं सोहूं ना देखा, बेचा, अगर सामान ना लिए हुए ना, तो बहुत बुरा हो जाए। अरे वाह, देखा था दादा खिसिया जाता, मैं चपई हमारे ठेहुने का। पूरा। बात तो सही है। ये भगवान, क्या जुल्म है।